आई डॉक्टरवा पता नहीं कैसे दवाई देत है। कौनो वहाँ डॉक्टर साहब कमरवा में? अरे कमरा में ही, आवा, आवा, क्या है भैया, आवा। अरे डॉक्टर साहब, दवाई लेके रहन डॉक्टर साहब। हाँ? दवा लेके रहन। अरे दवा तो यहाँ मिलबे करत का, यहाँ जौन आए, तुका चाउमीन, बर्गर, फुल्की मिलत का यहाँ? दवा तो मिलबे करत है। हाँ, तो वही दवाइये ले तो आए हैं। का भवा, का दिक्कत क्या है? अरे डॉक्टर साहब, का बताई, बहुत बड़ी दिक्कत है। का समस्या है? अरे डॉक्टर साहब, तुसे का बताई? अरे ना बतौबे तो हम कैसे जानब जौन है भाई, जब तक डॉक्टर जौन है रोगी के बीमारी ना जान लेई तब तक इलाज कैसे करी? तो भाई बताओ तो पड़बे करी। अरे डॉक्टर साहब, का पता बता दी तोहरे दिल के बीमारी हो जाए तो। अरे बाप रे! अरे हम डॉक्टर रही, हमरे दिल के बीमारी कैसे हो सकत जौन है? जब होत रहन तब भा जौन है। अरे डॉक्टर साहब, का बताई अब हम तुसे? अरे भगवान, हम कहत ही ना बतौबे तो इलाजवा कैसे करब? तो हियाँ डॉक्टर जब नहीं बताओगे रहा तो डॉक्टर के लगे का करे आया हियाँ? कोनो फुल्की दुकान थोड़ी आई। बताई डॉक्टर साहब। हाँ। पता नहीं कि हम दूसरे मर्द का देखी थी ना। हाँ। तो हमार दिला मतलब एकदम खुश हो जात है। मतलब फूल के जैसे गुब्बारा हो जात का? हाँ। कोवा हो जात, कोवा। हाँ, हाँ, वही चीज। दूसरे के मनसेधू को देखा तो फूल के गुब्बारा हो जात हो। हाँ। अरे बाप रे। तो? का बताई डॉक्टर साहब? हाँ। अपने मनसेधू को देखी थी ना, हाँ। तो हमार दिला ना एकदम सुखा जात, एकदम लकड़ी हो जात, जियरा धक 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 करे। हे प्रभु। मतलब जब तुम अपने मनसेधुआ के देखत है, तो सुसुक के कोवा हो जा, सुसुक के लकड़ी हो जात हो। हाँ, हाँ, बस मतलब वही। देखते मान जौन है, बुखार आ जात हो तोरे। हाँ, हाँ, बस, बस, बस। वही तरह होत है ना? वैसे होत है। अरे तोहरे तो बहुत बड़ी बीमारी है यार, जौन है। समझत या तुका का भा है? हाँ। तुका गंवार मनई, तुका समझावे के पड़ी। कबो ट्रेन देखे है, ट्रेन? हाँ, हाँ, देखे है डॉक्टर साहब। अगर ट्रेन पटरी पर से बाहर चली जात है ना, हाँ। तो समझ ला सत्यानाश है, एक्सीडेंट होए के चांस रहत है। अबे नहीं समझ में बात आई। गाँव में सड़क देखे या सड़क? हाँ, हाँ, सड़क देखे। अरे भगवान, गौना में रास्ता उस्ता देखे आ कि नहीं देखे आ? देखे है रास्ता। उ रस्तवा पे अगर गाड़ी रस्तवा से बाहर चली जाए, खंदकी में चली जाए, तो का होत है? एक्सीडेंट होनु होई ना? हाँ। तो जब एक्सीडेंट होई, तो ऐसन समझा, तोहार दिल तोहरे बस में नहीं ना, उ बाहर बाहर हवा खात है। तोहरे दिल का चाही इलाज। अब तोहरे दिल के इलाज अगर ना हो पाए जल्दी, तो तू गड़बड़ाए सकत हियो। धीरे धीरे तोहरे मन में भुक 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 करत होई ना मना। हाँ, एके मतलब अबे नहीं समझत है हम। नहीं समझा? नहीं। अरे कैसे समझाई? रुका, अच्छा चेक करे पड़ी हमका, तबे न पता चली कैसे का इलाज हो पाई भगवान। अरे बाप रे। अरे माई रे। करंट तो 440 के मारत है साला। हाँ। अरे तुहार वोल्टेज हाई है भैया, तुहार इलाज करब हमरे बस के नहीं ना। बैगन। और जोर से सांस ले, गहरी जोर से सांस ले। अरे बाप। तू तो हम लोग के चौंकाई दिए था, पता नहीं कैसे चेक करा। अरे दादा रे दादा, इतना वोल्टेज, इतना तोहरे अंदर हुआ है। सुना, सुना, एक इलाज है तोहार। बतावा। समझ गए ना? हाँ, हाँ, बोला। आवा चला, वो जो पर्दा लगा है ना, हाँ। वो पर्दा के पीछे चला, तोरे इंजेक्शन लगावे पड़ी हमका। ये सब क्या देखना पड़ रहा है? अरे वो इंजेक्शन जौन है, पर्दा के पीछे दीन जाता, चूतिया डॉक्टर समझे या का? खुल्ला में खुल्ला जौन है। भगवान, ऐसा डॉक्टर तो हम नहीं देखे। हमका लागत ही डॉक्टरवा एकदम है, वही वाला डॉक्टर है का? हमका लागत कुछ। अरे दादा रे। डॉक्टर खिलाए। देखा, इलाज करावे का है कि नहीं करावे का है? का केहू जौन है चौराहे पे बैठा के सुई लगावत है? पर्दा होत है, डॉक्टर के पर्दा होत है, पर्दा के पीछे ले जाके तो सुई लगावा जात है। अच्छा, चला, ठीक है। ठीक है ना? जाने हो? हाँ। आवा चला, पर्दा के पीछे चला, तुहार इलाज हम पर्दा के पीछे करब जौन है। जब तक ठीक न हो जाए, तब तक जौन है पर्दा के पीछे निकरा ना जाए। देखी, चिल्लाए जिन, थोड़ा दर्द होई थी। हाँ, नहीं तो सुई लागत, सुई लागे, थोड़ा तो दर्द होत है, नहीं तो पता लग चिल्ला जौन है कि हाँ, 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 हाँ। ठीक है, ठीक है। चला उठा, चला पर्दा पीछे चला, पर्दा पीछे चला। चला, चला, चला। ऐसा इलाज करब ससुर जौना कि जिंदगी भर बीमारी कभो होबे न करी। बैगन। बीमारी न गायब हो जाए तो हम अपने बाप के पैदा नहीं, हमहू एमबीबीएस डॉक्टर घनश्याम नाम है। जा रहा हूँ इलाज करने। ये सब क्या देखना पड़ रहा है? अरे भैया, बहुते बढ़िया है आइटम। अरे वाह, अरे वाह, बहुत बढ़िया। ऐसा इलाज करूंगा साला ना, मजा आ रहा है ना, मजा ना, बहुत मजा आया। बड़ी रसीली जौन है रोगी मिल गए, जो इतना रोगी तो कबो हमरे खिया हुआ नहीं भाई जौन है। ए भाई, ऐसा सुई तो हमरे कबो मनसेधुओ नहीं लगाए रहे, तो बहुत अच्छा सुई लगावत है। मजा आई? रोज आउब करब, हाँ डॉक्टर साहब। मजा आइस ना? तू बाट देना, आज के बाद जौन है तुका कबो बीमारी घेरी ना, रोज एक खुराक हियाँ ले आवा करा, ठीक है ना? ठीक है। एक खुराक। और जाना, पैसा खर्चा उर्चा, रात के खर्चो देई का? अरे दे देता तो ठीक है रहन है। तुमका तो बताई। ले, ई पर्स में 5000 रुपया है, 5000 रुपया। ठीक है, ठीक। जा मजा करा, रोज सुई लेकिन लगवावे आया जौन है, अच्छा भौजाई? ठीक है डॉक्टर साहब। रोज आवा करा, ठीक है ना? ठीक है। जा, अच्छा जा, नहीं तो दूसरो कस्टमर आवे के देर होत है। दवाइया तो देबे। अरे बाप रे, ऐसी दवा देब ना कि रोज हियाँ आवे के मन करी तोहार जौन है, सुई रोज लगवबे। ठीक है। एक गोली सुबह शाम खाए जाए, एकदम फूल के गुब्बारा होइ जाबे। ठीक है डॉक्टर। मतलब एकदम हीरोइन देखाबू, हीरोइन। अच्छा ठीक है, तब तो रोज अउबे। चला पैसो पाए गए, बढ़िया है, रोज अउबे। ठीक है। अच्छा ठीक है, नमस्ते, नमस्ते। नमस्ते डॉक्टर साहब। ठीक। बहुत बढ़िया, यही तरह हम चाहबे करते कस्टमर हमरे खिया आवे तो हमार एकदम जेरा एकदम गुलगुल होइ जाए। दूसर कस्टमर आवे के समय होत है। कौन है रे? रुको जरा, सबर करो। अरे डॉक्टर साहेब, अरे डॉक्टर साहेब। का बा? हमारा सुन लिया। इधर आओ, इधर आओ। हमारा सुन लिया। का दिक्कत है भैया? अरे डॉक्टर साहब, फाट गए। फाट गए? अरे तो का फाट गए है यार? अरे फाट गए। डॉक्टर साहब, सुनबे तो हैरान होइ जाब यार। अरे बकलोल हा का यार? हट। अरे डॉक्टर साहब, हमार गड़िया फाट गए। फाट गए? हाँ डॉक्टर साहब, हमने बताया जी। का भवा यार, कुछ बतउबे आखिर? अरे डॉक्टर साहब, पहले पट्टी कइ दे, बहुत जोर खून बहा। अरे दादा रे! अरे यार, का भवा गाँव, का भवा? अरे डॉक्टर साहब, कैसे बताई के फारी सी? तो गड़िया के फार, बाप रे, ऐसा साला जमाना आएगा। बाप रे! मेहरारू गाँव फारे लागी का? का मेहरारू ये सब क्या देखना पड़ रहा है? फरवा ले राज गाँव फाड़ दे तू। बस गलती एक ही करे रहे भैया। का करे रहे तू? अगर गलती के नाम सुनबे तो हैरान होइ जाबे। अरे तो बिना गलती के जाने कैसे इलाज होई भाई? अरे जो पड़ोसरिया मौरतिया नहीं ना हमरे गोर गोर। हाँ, हाँ, हाँ। काली वो से कहिन कि बताई कि ना बताई डॉक्टर? अरे बिल्कुल बतावा, तू पड़ोसी से का बोल दिया? कहिन कि हमका काली 1 किलो चावल दइ द्या। अरे बाप रे, तो सारे पड़ोसिन से तू चावल मंगबे तो मेहरारू गाँड़ फरबई करी। अरे डॉक्टर साहब, कोनो बहुत गलत बात यार। अरे तो आज के जमाने में देखब गुनाह है, तू तो चावल मांग लिया, मेहरारू के, कोनो दूसरे के मेहरारू के देख लिया तो आफत यहाँ है। अरे डॉक्टर साहेब। लावा, लावा, लावा। अरे डॉक्टर साहब, जल्दी चेक कर ले। तोहरे तकलीफ बढ़त यहाँ है। बीपी ऊपी चेक कर ले डॉक्टर साहब, बचत नहीं, मर जावे डॉक्टर साहब। अरे बाबा। बस, बस, समझ में आ गया। अब एको परसेंट तुका दिक्कत न होई, तोहार मेहरारू गाँड़ फारे है ना? हाँ डॉक्टर साहब, जा। बताया जी डॉक्टर। जात है सूजा लावे, सुजवा लाए के धागा से सी देबे तोहार गाँड़िया। डॉक्टर साहब, हमरे सुन्न के सुई लगाए दे डॉक्टर। हाँ? सुन्न के सुई लगाए दे, बहुत पिरात है। चला ले ले, चले झुका। झुका, झुका, झुका। अरे बाप रे! बस, बस, थोड़ा दर्द होई, सही होइ जाई। ला, एक एक गोली खाए का सुबह शाम। अरे डॉक्टर साहब। एक गोली सुबह शाम खा, तोहार रोग एकदम सही होइ जाई। डॉक्टर साहब। हाँ भैया। कर्जा वर्जा लिखे जा, का बताई, घर जमीन अब बिकी हम। चला जाओ ना, अगर पैसा ना दे पाया तो आपन जमीन चौराहे वाली हमरे नाम कर दिया। ठीक है डॉक्टर साहब, का बताई। जा, जा, जा। ठीक है डॉक्टर साहब, राम राम। अब तनी से मेहरारू से बचाए के रहा, नहीं तो अबकी फारी ना तो कोनो डॉक्टर सी ना पाई, सीधा शमशान ही जाबे। अरे डॉक्टर साहब, ऐसा ना बोला, दूसरे के मेहरारू का बोल। अरे फिर कैसे बोली तू चोर? अबे जौन एक बार गाँड़ फरवाए के है, अबकी बार फोड़ डाई, जौन है समनवा फोड़ डाई। अरे ये डॉक्टर साहब, जाते ही बहुत पिरात है। अरे जा यार। आज नहीं ना। अरे आई क्लिनिक अंदर आवा, अंदर, अंदर आवा। हाँ डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। का हाल चाल है? का बताई, हाल चाल बहुत बेकार चलत है आजकल। बहुत बेकार चलत किया है। और का? अरे तो हम का करें, हियाँ बैठे बतावा जो ना है, काहे हाल चाल खराब है, हम जो बेकार हो, हम सही कइ देब ना। तोरे सही करे बस के नहीं ना। अरे तो का फिर गाँव वाले सही करिहैं जो ना आए के? हमरे लगे आया तो हमें तो सही करब। अरे तुका मैं बता देब ना। हाँ। तोहार दिल के धड़कन बहुत धड़की। का समस्या, तकलीफ बतावा ना, यहाँ तो यहाँ। हमार एक गर्लफ्रेंड पटाए रहे, उनका धोखा दे दीस। अरे तो तोहार गर्लफ्रेंड, अरे यार, 80% साला केस हमरे के यहाँ गर्लफ्रेंड वाला आवत है। जब देखी कोनो के गर्लफ्रेंड भाग गए, कोनो के मेहरारू भाग गए, तो कोनो के मेहरारू खाना नहीं देत है, तो कोनो के मेहरारू कपड़ा नहीं धोवत है, तो तोहार गर्लफ्रेंड भाग गया है। हाँ। अबे हम कोर्ट होइ गए का? हम पुलिस वाला थोड़ी हई, हम डॉक्टर हई। हम रोग के इलाज करी तो रोग का, घर के बीमारी समस्या नहीं दूर करी। एके मतलब तुम्हार इलाज ना कर पाओगे? अरे तो बीमारी बतावा, बीमारी बतावा। ई बीमारी है। एके मतलब दिल की बीमारी है। हाँ, ओका देखी तो नहीं चैन नहीं पड़ता है मेरे। अच्छा रुक जा, हम चेक करत हई, चेक करत हई तोरे। अरे बाप रे। लेकिन वो अब का करता है लगाए के? अरे चेक करत हई कि दिल का धड़का कितनी बढ़ गया है, ना कोनो में तो चेक करब है। अरे दादा रे! का से यार डॉक्टर, तू मान लो। सही बैठ चुप है, सही बैठ, बैठ, आगे कर, मुंह कर आगे, ऐसे कर, मुंह भाव। No, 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 no. साला चोर जो ना है, हट। ये तो पता नहीं कैसे कैसे अब भाई मारब झगड़ा हो गया बे। एके लागत है ससुरवा के भूत पकड़े है, भूत। आई ससुरवा हियाँ है, इलाज करावे, हमका लागत है जिंदगी हमरे नाश कर दी, तो जल्दी भगाई, उल्टा सीधा कह के नाश कर जाई। डॉक्टर। ए, हियाँ आओ। हाँ? कल आए, कल, कल तोर इलाज होई, कल। कहीं अन्य के पूछे का? अरे, तो वो दवाइये चुक गए है आज, हमरे पास दवा नहीं ना, चुक गया, चुक गया। दवाइये करत है डॉक्टर साहब? अरे यार, चुक गए दवा, निकल यहाँ से तो। हाँ? दवा चुक गया है, अब जहरे बचा, जहर कल्ला बचा है, कहो तो हुई दे दी, खाए के मर गया। कौन है रे? अरे, आज मैं अपने हट, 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 हट। देखा भाई, ऐसे डॉक्टरन के पास अपने मेहरारू को अकेले मत भेजा, नहीं जौन सुई लगा दे हैं कि जिंदगी भर तुम्हार नानी याद रखी भाई। नमस्ते, वीडियो पसंद आई हो तो शेयर कर देना, सब्सक्राइब कर देना, कमेंट में अपना नाम उर्दू में लिख देना। नमस्ते।